बाती खाए के रसम खतम भय, अब चलो कोहबर मा, बाती वाती मेरवो। हम ना जाबे कोहबर ओहबर मा, पहिले हमार मोबाइल देवावा। दुनिया मा भइया सुने होबा तू सब कि जूता चोराई के रसम होत है, इनके सबके मोबाइल चोरावे वाली रसम भय बा। ई कस बात करत हा दूल्हे राजा, ससुरार या अइसन सेतई बियाह नाई होत है, बहुत कुछ झेलई के परत है बियाहे मा। अब लड़िका लोहनी यही मजाक किहे, तू उनके नेग चार दई दा, तोहार मोबाइल वह दई देइहैं। अने जतने का मोबाइलवा आए, वोके चार एतना नेग चार मंगिहे, तो के दिए? जूता चोराई के रसम में कतरा पैसा दीन जात है। जवन मांगत ही सब जनी ओतना दई द्या। अरे ललका भौजी, तू बतावा, ओतरा कैसे दई दी? 51,000 रुपया मांगत ही, 21,000 के तो कुल हमार मोबाइल आए, कैसे दई दी हम, बतावा? अरे दई दे भैया, रोज रोज बियाह नाई होत है। हाँ जीजा, बिना दिहे तो ना पउबे, दिए तो परबे करे। जितना टाइम लगउबे उतना ज्यादा परेशान रहबे। जल्दी दई दे पैसा रुपया, जल्दी नेग चार चुकाई दे, चला कोहबर में बाती मेरवा, दुल्हनी का विदा कराई दी हम सब। दखिनहा भौजी, एक लिमिट होवत है मांगे के ना। पहिले एक बात बतावत जा, दानव दहेज देख के आदमी का मांगे के चाही? इनके बाप कुल 51,000 तिलक नाय चढ़ाए यहाँ, और नेग मांगत ही 51,000। हमसे एक्कई नेगिया में कुल चुकाए लेबे यहाँ, बियाहवा में जतना लगाए यहाँ। अरे जीजा, रोज रोज ई दिन ना आवत, बिटियनो के यही में लाटरी लागत है। मोटका भौजी, एक बात बतावा, हम रोज रोज दुल्हा बनब, हमार रोज रोज बियाहवा होए, हैं? मने हम पढ़े रहेन, अबे नौकरी बड़ी नाय करित, तो सियतै में कई लेबे रहू का हमार बियाहवा? 31,000 रुपया नगद दिहे हाँ कुल, 51,000 इनके बिटिया केवल जूता चोरवाई मांगत जाती हैं, और जूता ना चोरावत गई, मोबाइल चोराए के धैले हैं। आप सबका पता है ना कि मोबाइल कितनी इम्पोर्टेंट चीज होइ गया है आजकल के जमाने में। अब इनके सबका पता रहा कि जूता के ताईं तो इतना पैसा ये दे वाला आहा ना है, तो मोबाइल चोराए के धैली ही। अरे तो भैया, जैसे जुतवा के पैसवा ना देबे रहा कि सात चीज या ओतरा कैसे देबे, तो जो बतावा था मोबाइलवा तहार 18-20 हजार के है तो रह दिया, मोबाइलवा छोड़ा, दूसर जाए के ओतरे में ले लेहा, ओतरे में तो तुका दुई तीन मोबाइल मिल जाए। तू का जाना भौजी के मोबाइलवा में का का छुपा धरा है, का का मोबाइले के अंदर होत है। मोबाइल जान ले आदमी के जिंदगी होइ गया है, सारा राज वही के अंदर होत है। अरे भौजी, मोबाइल कैसे संतोष कर सकी थी? दुनियन के रिश्तेदार के नंबर, बैंक के नंबर, ओटीपी और दुनिया भर के फलाना ढिकमाका पासवर्ड सब ओहमा सेव रहत है। ऐसे कैसे आपन मोबाइल दई दी? दुनिया भर के डॉक्यूमेंट रहत है ओहमा, जरूरी काम रहत है, पढ़ाई लिखाई की चीज है। ऐसे मोबाइल कैसे छोड़ सकी? जूता मान ला छोड़ी देइत तो बाजार पहुँची दूसर खरीद लेइत, या जौन संझवा के पहिर के आए रहन ओका पहिर लेइत। एका तो दूसर आए, दुई जोड़ी तो वैसे जुतवा लइके आए रहन हम। हम तो ई कहबे ना कि नवा मोबाइल लइके डाटा ट्रांसफर कइ लेहा आइके, सब तोहार ओहमा चले जाए। अरे भौजी, तू बात ही ना समझती है। तू का जनबू भौजी कि ओहमा के सारा राज अगर लॉक खोल लेही एन्ने ना, तो जतरा बड़ा हमारी बियाह भा है, सब खतम होइ जाए रिश्तवे, जवन हम देख लिही तो। मने भौजी, एक बात यह है ना, मोबाइल बिना एक घड़ी ना चालू है। कैसे हियाँ से घर तक चला जाबे हम? और अबहिन हमरे 72 रिश्तेदारन के बर विदाई करावे के है, सबके घर से मनई बुलावे के परे, टेंट वाले के हिसाब है, बाल्टी लोटा वाले के हिसाब है, खटिया बिछौना वाले के हिसाब है, सब वही मोबाइल के अंदर सेव है। कैसे कैसे करबा? कतने घाटा लाग जाए। हम तोहार बतिया मानत ही कि 51,000 में तो हम दू तीन फोन खरीद लेबे, लेकिन ई वाला फोनवा हम ना संतोष कर सके, बल्कि नवा खरीद के देख हिम्मत राखी थी। हाँ, हाँ, भैया, बतिया तो सही कहा था, एको घड़ी ना चालू रहता है। कौनो जुगाड़ लगावा, काकी, इनके मोबाइल देवावा भाई बिटियन से, जवन नेग चार तनी ऊपर नीचे करावा। मने बिटिया जौन मांगत ही, ओहे दई दे, आपन मोबाइलवा लई ले जाए। बिटिवन का कैसे दई देई अम्मा मांग? हमहू तो बहुत कुछ मांगे रहन, का का दई दिहू, का पूर कई दिहू? तूर सकित ना उनके सबके। हम तो बिटियन के मुँह मांगा खवाएन, मुँह मांगा पहिराएन। अब हम ना कहे के अधिकारी है कि तू कम लइ ल्या। देखा अम्मा, जस मुँह तस थबेल। जस दान दहेज हम्मै दिहे हा, हमार नेगा चारा किहे हा, वैसे नेगा चारा हमहू तोहार करबे। बतिया तो सही न कहत हा भइया, अब जैसे तोहार योग्यतवा रही वैसे तुहे दनवो दहेजवा दीन गा। अरे दखिनहा भौजी, कवन योग्यता नाय रही हमरे में? 20 बीघा खेत है हमरे, बप्पा हमार सरकारी नौकरी, अम्मा हमार घर दुआर बढ़िया संभारत ही, एक हमहिन तो नकारा ही। अबे पढ़त लिखत ही, 10वीं में दुई चक्कर माना फेल भए ही, लेकिन पास होइ जाबे। और पास होई के बाद हम कौनो बिजनेस व्यापार करब ना, घर मा बैठा रहबे, तो का हम 31,000 के लायक रहेन? 1 बीघा खेत वालेन का 2-2 लाख रुपया मिलत है। एक बात बतावा, 20 बीघा खेत का कौनो कीमते न भय? बप्पा हमार कहत हैं कि आपन कौन गोड़ब्या तो खाए के राजा रहब्या। का जरूरत ही पढ़े के, का जरूरत ही नौकरी करे जाए के परदेस? मने भइया बिना नेगवा देहे मोबाइलवा ना पउब्या, साफ बात ई है। अब बिटिवन से तय तमाम कइला, केतने मानत यहाँ, हम तो अपने मुँहे कहब ना। हम अब बिटियन से ना तय करबे, हमार बहुत देर से झिकझिक बाजी भय। पहिले बप्पा के बोलावा, 51,000 लायक हमार दहेज पहिले पूर करें। जब वह हमें 10 लाख नगद देइहैं, तब हम 51,000 रुपया जूता चोराई देब। अब 31,000 मा 3100 रुपया नाय बनतै, 2100 रुपया हम दियत ही, लायक हमार मोबाइल दिए, नाय हम बिना मोबाइल लेहे जाब ना, पुलिस बोलाए के और चोरी केस लगवाए देब। यह अब समझे रहिए, हम बहुत परेशान होइ गए, हमार मोबाइल देवाए दा, चाहे कहत कुल कपड़ा हम उतार के हियाँ चला जाई। जाए द भइया बौरान्या, पुलिस तक के बात का करत हा? बोलौतू ना काकी बिटिवन का आवे दे। रहा द भइया, हम जात यही मार पीट के छोड़ के लइबे, तू 1 रुपया ना द्या, तू ले और जा, आहा बड़े नंगा। हाँ, अब आपन मामला परा तो देखियो, जा लइके आवा सोझे हमार मोबाइल मांग के। हम अतना बियाहे बिना नाय मारा जात ही, हम यही दुल्हनिया छोड़ के चला जाब, हम बड़े नंगा ही। ऐसे कैसे छोड़ देबे, अब बियाह होइगा है। छोड़ब ना, अपने गाड़ी से अपने पैसा से बुक कराए के पहुँचौबे, हम अपने गाड़ी में बैठब लइके चला जाब। ई ना छोड़त है कि उनका छोड़ देब, उनका हम लाद के न लइके जाब अपने गाड़ी में। एक बात बताए देत ही, सोझे अगर चाहत ही भा कि इज्जत का तमाशा न हुए, तो हमार मोबाइल मांग के लावा दइ दे, ले 3100 रुपया पकड़ाए के लाए के दइ दे, जवन पद आए। हाँ काकी, मामला सॉल्व करावा, नहीं बहरे वाले सुनिहैं का बेइज्जती करावत। लावा दे, हम जाई, दई के लइके आई कौनो मेर। देखत हा भइया लोग, अतना इनके सबके दिमाग है, जतना इनके बाप कुल रुपया बियाहे में खर्चा किए रहे, उतना तो ये जूता चोराई अकेल मांग ली। हमहू कौनो कच्ची गोली नाय खेलित, हमहू बहुत सधे आदमी अही। बराते बहुत गा ही, बस दुल्हवे तो पहली बार बना ही, कौनो बात ही नाय ना। अब हमहू पक्की गोली खेले ही, निशाना फेल न हुए। चला ठीक है भइया, मोबाइल हमार मिल जाए, चला जाब दुल्हन विदा कराए के, आपो सब खुश रहिए अपने घर मा। और सबक सीख लइहें कि आपन हर सामान बचाए के रखिए, आजकल जूता के जगह मोबाइल चोराई जात ही। आहा, बड़े बुद्धिमान दूल्हे राजा तू। जीजी, इनके दिमाग के दांज देख परे। अब बिटियनो के चाही, जो अतरा में पाए नाइन तो कहाँ से दे देइहें? अपना नेग देखो, 10-10 रुपया दिया थे, दूसरा से 51,000, यहू सबे कम नाई है। ये तोहार बात जायज है, जब जस मुँह तस थबेल, जस देहे रही वैसे मंगबो करी ना। भौजी राम धे बताई थी, संझा से लई के अबहीं तक के नेगा चारम 500 रुपया नाय पूर भय बा। एका तो हम पेटीएम करबे, मोबाइलिया आवे तो 3100 रुपया पेटीएम करब। मऊ पता है कि उनके सबके दिन रोज ना आए, लेकिन जस दरिद्राएं देखाए, जौन ई सजवाए दिहे अतरे ना समझा, बस दिखौटी के यहाँ दिहे ले कुछ ना आए ना हम्मे, तो हम कहाँ से दे दी? सही बात है भाई, सही बात।